अरे हाँ दुलहिन, बहुत बढ़िया तगड़ गौनई गावतिया हो। अरे अब का और गाई छेदी काका, और का और पाए हमरे जिंदगी में, जवन बीतती बा हमरे ऊपर, वही तो गावती है, वही अपन दुख बयान करत है। अरे कौनो बात नहीं दुलहिन, चिंता ना करा, सब ठीक होइ जाए। धीरे धीरे सुधर जइहें बनवारी, उ लाइन पे आइ जइहें। बस थोड़ी दाब दई के रखे रहा। अरे दाब तो दियबै करी छेदी काका, और कौनो मेहरारी होत तो ओका मार के अब तक गिराए दे होते। लेकिन ये तो कहा हमार देह पाजर बढ़िया बा, थोड़ी तगड़ है उनसे। एक मारे थोड़ी दब के रहत है, डरात है हमसे। नहीं तो अब तक हम जिंदी थोड़ा हुए तो हम मार वार के बहाई देते कहूँ। इनके माई बाप, यही इनके महतारी हमसे केतना ही मस्करत हिन। गए हैं नैहरे, वही ना आए, केतना सुकून पा जान लिया हमें। अरे दुलहिन, इतना जान लिया, हर घर घर के कहानी, या सास पतोह कचरबल लागे रहत हर घर में। अच्छा बड़की भौजी, बनवारी भैया ना देखात है, कहाँ गए? का हो दुलहिन, बनवारी बेटवा कहाँ है? आज सबेरवा देखाइन नहीं परे, कहाँ है? कहूँ रिश्ते उश्तेदारी में चला गा है का? नाही, रिश्तेदारी उश्तेदारी नहीं गा है। का बाबा, कोनो काम रहा का हो छेदी काका? हाँ हो दुलहिन, काम तो रहा थोड़ी कही सुखवा के। तो बड़की भौजी, कहाँ गा है बनवारी भैया? कब तक अइहैं? कुछ अता पता बा उनके? अरे कहूँ गा ना है भैया, उनका ट्रीटमेंट चलत बा शायद। हाँ, तो वही वही मिली ना पइहैं। आया वही संझा के 4-5 बजे जाने, तब तक वही सही होइ जइहैं, उनका इलाज पूरा होइ जाए। अरे ट्रीटमेंट? कौन ट्रीटमेंट हो दुलहिन? का भा बनवारी का, कौनो बीमारी पकड़ लेहे बा का? हाँ, हाँ, बीमारी तो उनका पकड़ेन बा जाने छेदी काका। और बीमारी हम जल्दी ही ठीक कइ दिए बाज। ए दीदी, ए दीदी, 5 मिनट होइगा होए ना? शुरू करी कुटैया दीदी। हाँ, हाँ, बहिनी, शुरू कर, शुरू कर। अरे, धूम दियन ना कर। अच्छा, रह जा दीदी, शुरू कर थई। हमें कूटन तो बहुत मजा आवत बा। हाँ, हाँ, बहिनी, शुरू कर, शुरू कर कुटाई, जवन तोहका काम दे है, वका ओमन देर ना कर। एक दुई राउंड तै मार, अब हम गेदारवन के दूध पियाई दी, ओकरे बाद अब हम कुटाई शुरू करत हई। हाँ, हाँ, दीदी, रह जा, करत हई शुरू। अरे दुलहिन, का भाई, आराम रख के पीटत बिया। धान वान होए और का छेदी काका? चक्की पे दरावे से बढ़िया बा, ऐसे मुंगरिया लाई के पीट दिया, बढ़िया से होइ जाए फ्री में। अतना आया है मुंगरिया तो बहुत जबरदस्त ले आए सढ़वाई। हाँ, बे सुखवा, मुंगरी नहीं तो मुंगरा या बहुत जबर बा। देखो, सढ़वाइन कितना फास्ट चलावती है। हाँ, हाँ, बहिनी, और जोर लगाए, और तेज। अरे, अरे भैया, अरे राम, अरे बचाओ, गाल लगा। अरे भटकी, अरे बांडरो मेरे मरी जा, तेरी ऐसी तैसी। अरे दुलहिनी, बनवारी कहूँ चिल्लात है का हो? हाँ हो, छेदी काका, हम और सुनात बा जैसे बनवारी कहूँ चिल्लात है। अरे राम, अरे राम, अरे गाल लगा हो। अरे केहू बा बचावा, अरे बांडरावती भाई भटकी हमार। अरे सुखवा, ई बरियावा मा से जैसे आवाजिया आवत बा बे। अरे बचावा हो, अरे छेदी काका हो, अरे सुखे भैया कहाँ गया भैया, क्या केहू अरे बगलिया बचा लिया हो। अरे बाप रे, बरियावा मा बनवारी के भर के कूटाई हुअत बा। अरे राम हो छेदी काका, ये देख। अरे सढ़वाइन, अरे रुका, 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 काहे पीटती है बनवारी? अरे रुका सढ़वाइन, ई का करती है? अरे मार डराउबू का बनवारी का? ए छेदी काका, तू चुप रहा, जौन करत हई हम सही करत हई, अब इलाज करत हई इनके। अरे दुलहिन, इतना तेज नहीं मारा कि मरी जाए बनवारिया। बतावा लनी, बुअरवा में भर के कुटाई करती है बनवारी का। ये है तोहार ट्रीटमेंट है। अरे राम, अरे बचाओ, अरे बचा, ढाई सांस फूलत बा। अरे राम। देखा छेदी काका, बनवारी चिल्लात है, ससुइये नहीं ले पावत है, बोलत है। दिखारा, दिखारा हो बनवारी भैया। छेदी काका आइया, अरे दिखारा, दिखारा, अरे राम हो, मार डरावत है, अरे राम। हाँ, रह जा बेटा, रह जा, रह जा। निकरा, निकरा। अरे राम हो, अरे मेहरारू होए कि कसाई होए भगवान। आहि रे मोरी बाई, इतना बनवारी का कचूमर निखर गए। कुछ ठीक है कि नहीं है भाई तू? अरे मोटका, और कैसे ठिकाऊ, ऐसे ठिकावा जात है तोरी मेहरारू के? अरे भौजी, त बहुत मार मार दिहु बनवारी भैया। अरे वही ज्यादा नहीं, तोहरा सफाई बिगाड़ दिया सब काम। हम तो सोचे रहन 10-15 मिनट रुक के सुता के फिर शुरू शुरू 4-5 बजे तक मारा जाए बढ़िया, कूटा जाए तो जाए ठिकाई है। ए मोटका, अरे मार डरावती रे, ताई तो हम 4 बजे तक कुटाई करते रे, तोरी ऐसी की तैसी, एक दिन दारू का पी लिया नी, तारी बड़ी सजा दिया था रे। ए, तू लाते के मनई हुआ, बातें थोड़ा माने वाला है। जब तक तुमका तगड़ डोज नहीं मिले, तब तक तू सुधरे वाला नहीं है। अरे दुलहिन, ई बनवारी का जवन डोज दे दे आ ना, आज के बाद ये दारू पिए के तो छोड़ा, दारू छुए से डरी हैं।